अरे दीदी रे, हमका छोड़ के कहाँ चली गयो? हमका विश्वास ही नहीं होत है कि हमार दीदी हमका छोड़ के जा सकती है। ए दीदी, दीदी रे, उठ जाओ। दीदी उठ जाओ, देखो तुम्हारी कतनी सुंदर बिटिया है, उठ जाओ दीदी। ए साले जी, अब चुपाए रहो, अब ना रोओ, तुम्हारी दीदी चली गई हमेशा के लिए, अब ना उठिहैं। अरे जीजा, अब हम का बताई, वी दीदी हमरी नाही, महतारी समान रहैं। कैसे न रोई जीजा जी, जब हम छोट रहन तो हमार अम्मा हमका छोड़ के चली गए रहै, तो हमारी दीदी ने हमका पालिस पोसिस रहै। अरे साले जी, तुमका नहीं, हमहू क छोड़ के तुम्हार दीदी अकेले चली गए। ए जीजा जी, तुमका ई बिटिया का मुँह देख के जिए के परी। नहीं साले जी, हम ई बिटिया के मुँह देख के नहीं जी सकित है। अबही हमार पूरी उमर परी है, हमका दोसर बियाह करे के है। आखिर जीजा, तुम कैसे ऐसे मना कर सकत हो? आखिर तुम्हरो तो खून आही, तुम्हरिन बिटिया आही। ऐसे कैसे जीजा तुम इनकार कर सकत हो बिटिया पाले से? नहीं, अबही हमरी दीदी के 2-3 घंटा नहीं भई है खतम भए, और तुम दूसरे बियाह के बात करे लाग्यो। साले साहब, हमार जिंदगी अबही बहुत बड़ी है, हम दूसर शादी करके अपन जिंदगी बिताना चाहित है हंसी खुशी से। कुछ फर्ज तुम्हरो तो बनत है साले साहब। तुम्हार दीदी तुमका पालिस है तो तुम का उनकी बिटिया नहीं पाल सकत हो? तुमहू अपन फर्ज पूरा करो। अगर तुम साले साहब ले जात हो तो ठीक है, और ना ले जइहो तो हम बिटिया के यहाँ अनाथालय में यहाँ छोड़ अइबे, शादी करके अपन जिंदगी बितइबे खुशी खुशी से। नहीं जीजा नहीं, ऐसा नहीं हो सकत है। हमार दीदी हमका पालिस है तो हम अपनी दीदी केरी बिटिया के जरूर पाल लेबे। अनाथालय में हम न जा देबे। हम भांजी के तो लेहे जा रहे हैं जीजा, लेकिन हमरी दीदी के अंतिम संस्कार तो करबे करिहो कि वहू न करिहो? नहीं साले जी, वो तो हम सब करबे करब। ठीक है जीजा, हम जा रहे हैं लेहे। अरे रे रे, आज हमार गुड़िया कत्ती अच्छी लागत है, बहुत सुंदर लागत है। कमलावती, ओ कमलावती। आए गए अपनी बहन के अंतिम संस्कार करके? हाँ कमलावती, आए गए। यू का बात है, यू का होइगा है? तुम बिटिया के लेके हियाँ चले आयो? हाँ कमलावती, आज से देख रेख बिटिया के हमें तुमका करे के परी। ये का कहत हो? बिटिया के परवरिश हमका सबका करे के परी? हाँ कमलावती, ये हमरी बहन की आखिरी निशानी है, तो इकी परवरिश हमें तुमका करे के परी। का बा, तुम्हार दिमाग खराब हो गया है का? बहुत बड़े राजा बने हो ना, अपन बिटिया है तो उका तो से पाल नहीं पावत हो, दूध बोतल नहीं ला पावत हो, चले हैं बहन के बिटिया से आवे। भले हम बड़े राजा महाराजा नहीं हन, लेकिन अपनी बहन की बिटिया के यहाँ पाले भरे व्यवस्था तो करिन सकित है। मेहनत करके हम दोनों बिटियन का पालब अपनी, एक नहीं जानो हमरे दो दो बिटिया हैं। दिमाग उमाग खराब हो गए हैं तुम्हार ना? अरे वो लड़की है, लड़की, लड़का होता तो एक बार मान सकित रहा कि आगे चल के कमाई धमाई तो कुछ काम चली। वो लड़की है, उनके में खर्चा लगबे करी खाली। हमेशा तुम जौन कहियो वो ना होई, हम एक बार जौन कह देत है तो कह देत है। अच्छा यह होई कि जौन हम कही वह तुम करो, नहीं तो ठीक ना होई। कुछ साल बाद। राधा, ओ राधा, बिटिया चाय बन गए हो, ले आओ। आ गए मामा, बन गए चाय। लो मामा, चाय पियो। लाओ बिटिया राधा। राधा गोहरावत है, राधा चाय ले आओ। राधा आही कि निशाचरनी आही, पैदा होते अपनी महतारी खाए लेहिन। अब आए गई हैं हमका सबका खाए। मामा, तुमसे एक बात करे के रहा है। बताओ बिटिया राधा, कौन बात करे के, बताओ। मामा, का कही रहे ना कि हम 5वीं तक के पढ़ चुके हैं, अब हमका थोड़ा बड़े स्कूल में, यहाँ अच्छे स्कूल में पढ़े के मन करत है हमार। बड़े स्कूल में मामा नाव लिखा दियो हमार छठे से, तो हम कुछ पढ़ लिख कर बनना चाहित है। यह तो बहुत अच्छी बात कह देहो बिटिया। चलो, तुम्हार जौने स्कूल में मन होई वही स्कूल में हम नाव लिखा देब तुम्हार। ए, यू का कहत हो? कौनो जरूरत नहीं है बड़े स्कूल में नाव लिखावे के। पढ़ लिख के यहाँ डीएम एसडीएम नहीं बनावे के है। उतना पैसा हमरे सबके पास नहीं है जो हम इनकी पढ़ाई में सब पैसा खर्चा कर दे। हमरे एक बिटिया है, वहू कुछ बनावे के है। अरे, तुम यू का कह रही हो? हम पढ़ाइबे अपनी बिटिया के, मेहनत करबे, जौन पैसा कमाइबे अपनी बिटिया के पढ़ाई में लगइबे, तो हमार बिटिया कुछ बनी जाई। लिखा जाई नाव, लिखा जाई, जरूर लिखा जाई, लेकिन तुम्हरी बिटिया राधा के नाही, हमरी बिटिया के नाम लिखा जाई, ललका के, ललका के नाम लिखा जाई। अरे कमलावती, ये तुम का कह रही हो? हम तुमसे कहे रहन ना कि हमरे एक बिटिया नहीं है, दुई बिटिया हैं, तो हम दोनों के पढ़ाई। तुमका माने क होए मानो कि तुम्हरे दुई बिटिया हैं, हमका नहीं माने क है, हमरे एक बिटिया है, वह ललका। खवावत पहनावत हो, यह बहुत है। पढ़ावे लिखा खातिर इत्ते पैसा नहीं है हमरे पास। हमरे साथे घर में रहे, काम करावे, पढ़ावे लिखावे के नहीं जरूरत है। यू कैसे तुम्हरे दिमाग में आवा कि हम अपनी बिटिया के यहाँ ना पढ़ाई, तुम्हरी बिटिया के यहाँ पढ़ाई? तुम दुई अखिया ही करती हो। देखो मम्मी, अब पापा के यहाँ हमार सुख, तुम्हार सुख देखा नहीं जाते है। ऐसा लागत है कि उनकी बिटिया वह आए खाली, बाकी हम ना आन उनकी बिटिया। ऐसे दुर्व्यवहार करत हैं। सही कहत हो बिटिया, हमसे तुमसे इनसे कोई मतलब नहीं है। जत्ता प्यार होत है, वत्ता सब वही केरेब लुटाए देते हैं, रधिया केरेब। हमका बहुत बुरा लागत है कमलावती, तुम हमरी बिटिया के सपना पूरा करे से मना करती हो। मामा, सही तो कहत है माई, का गलत कहत है? हमका सब कुछ तो करत हो, कपड़ा लत्ता करत हो, पढ़ाई लिखाई देती हो, सब काम करत हो। मामा, हमरे लिए बहुत कुछ करे हो। हम सोचित है कि अब लड़ाई खाई न करो, अब दोनों लोग सब कोई अच्छे से रहो। बिटिया राधा, तुम बहुत भोली हो, एकदम अपनी मम्मी पर गई हो। तुमसे कोई का दर्द देखा देखा नहीं जात है। 7 साल बाद। ये देखा, ये दिया महारानी हियाँ सोए रही। देखा, जैसे लागत कि इनकी महतारी सब काम बूत कई के गई हैं। सुबेरे के 8 बज गए हैं, अबहीं इनकी नींद नहीं पूरी भई है। कुछ काम धंधा करे के रे, इनके कोई हेडका ही नहीं है कि काम धंधा कुछ होई, चाय नाश्ता कुछ बनी कि ना बनी। देख लियो, ये ऐसे न मनिहैं अब, इनके कुछ तो कुछ करे परी, रोज का यही आदत है इनकी। रह जाओ, रह जाओ, तुम्हें कह दे दे हम एक दुइ मुंगरी, देखो। अरे मामी, काहे मार देहे हमका? उठे तो जाइत रहा है। रात का देर तक पढ़े रहन मामी, यह से आँखी नहीं खुली, हम नहीं जान पाएन कि उजेर हुई गा है। ये रोज रोज बुढ़िया दिमाग खराब किहे रहत है। सुबह सुबह कहूँ बिटेवा करे डंडा मार देत है, कहूँ मुंगरी मार देत है। रोज सुबेरे मार मार के हमरी बहनजी कहिया जगावत है। हमार बिटिया रोज मार खात है अपनी माई के। अरे अब माई ना आई, डाइन या डाइन। हम उठ गएन माई, जा रहन है, जौन काम बताओ तौन करी जाए। चलो जाओ, उठो, जाओ, घर में बर्तन परे हैं, बर्तन मांजो जाए, झाड़ू लगाओ जाए, फिर हमरे बिटिया के टिफिन तैयार करो, हमरे खातिर चाय नाश्ता बनाओ। ठीक है, जाइत है मामी, जाइत है। आज हमका हमरी मम्मी के बहुत याद आए रही है। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से। वो बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। अरे दादा रे दादा। का बात बिटिया राधा, का बात? कुछो नहीं मामा, कुछो नहीं। वही तो इतनी देर तेज कलहर रहा बिटिया, का बात, कोई तकलीफ है, दिक्कत है कुछ? कोनो तकलीफ नहीं है मामा। हम सब जानित है राधा बिटिया, बहुत तकलीफ है तुमका, खाली हमसे तुम कुछ बतावा नहीं चाहती हो। चलो बताओ का दिक्कत है, नहीं फिर हम गुस्सा हो जीबे तुमसे। मामा, वो का रहे ना, काल हम खाना बनाइत रहे, रोटी सेकित रहे, और अच्छी रोटी नहीं सेक पाएन तो मामी मारे गुस्सन में हमार हाथ जरा देहिन। वाह राधा बिटिया, तुम्हार हाथ जरा दिहिन मामी, और तुम हमसे एको बार बतायो नहीं। अरे हम का बताई मामा तुमसे रोज रोज, ई तो हमार रोजे काम आए। बिटिया क्षमा किहो, ये सब हमरे नाते होत है, सब हमरे गलती है, मामी के तुम्हार कबहो न समझी। लेओ राधा, अत्ते बर्तन और धो दियो, धरे रहे हमार। ठीक है ललका, धर दियो, हम धो देबे। तुमसे यूं नहीं हो पावत है कि लाओ अपनी बहन के हाथ बटाई ली, और उसे कहती हो बर्तन धो दियो, अपनी महतारिन ते ना हुई हो तुमहूँ। तुमका का लागत है बप्पा, हम बर्तन धोइबे? हम बर्तन न धोइबे, बर्तन धोवे राधा, हम बर्तन धोइब, हमार हाथ गोड़ करिया होइ जइहें सब। हमका अभी स्कूल का काम तैयार करे के है, मांजे। अरे हम धो लेबे मामा, ऐसे कोई बात नहीं, हम धीरे धीरे धो लेब। बिटिया, तुम्हरे हाथ में जलन बहुत होत होई, कैसे बर्तन धोई हो? अरे मामा, इतना जलन नहीं होत है कि हम बर्तन मांजन मांजन मर जइबे हैं। जाओ मामा, जाओ तुम आराम करो, जाओ हम बर्तन धो ले तो तुम्हरे खातिर चाय नाश्ता बनावे के आई। ठीक है बिटिया, ठीक। पता नहीं कहाँ चले गए बुढ़ऊ सुबेरे सुबेरे। ले आए गए बुढ़ऊ। कहाँ गए रहा बुढ़ऊ सुबेरे सुबेरे? अतनी जून होइगा है, अब लौटे हो। अरे सुबेरे सुबेरे हम गए रहन अपनी राधा बिटिया खातिर रिश्ता देखे। लड़का बहुत बढ़िया है, तीन भाई हैं, घर जमीन सब कुछ है, खाते पीते परिवार से हैं। वही की बातचीत करे लगे रहन तो देर हुई गए है। काल सुबेरे अपनी राधा बिटिया के देखे आवत हैं। जौने हिसाब से बतावत हैं, वही हिसाब से तो रिश्ता बहुत बढ़िया है। अगर हमरी बिटिया के होइ जाते तो बढ़िया रहे, नौकरी चाकरी सब करत हैं। अगर हमरी बिटिया के शादी होइ जाई घर में तो हमार बिटिया बहुत मजे में होइ जाई, बहुत अमीर घर में होइ जाई। ठीक है मलकिन, अब तुम जाओ तैयारी करो, और हमहू जाइत है कुछ, आजे जाइत है सर सामान ले जाए, कल ही अइहें देखे। ठीक है बुढ़ऊ। देखो बहनी, यह हमार बिटिया है। बहनी, यह नहीं, हमरे एक और बिटिया है। बहन जी, हमरी दोनों बिटिया में से जौन बिटिया तुमका पसंद है, ओके साथे शादी कर दे। हाँ, बुलाओ, बुलाओ राधा, बुलाओ। देखित है केकी शादी हुई, हमरी बिटिया तय करी, हमार बिटिया अच्छी है। अच्छा भाई साहब, एक बिटिया और है। अच्छा, अच्छा, बुलाओ वहू कहिया, फिर देख ले दोनों बिटिया कहिया। आई देखो, कतना लड़कवा ये सुंदर है, कतना हैंडसम है। हमार शादी के साथे हुई जाई तो बहुत अच्छा हुई, जोड़ी खूब जमी। ए अम्मा, ये लड़का तो हमका बहुत पसंद है। हाँ, हाँ बिटिया, तुम टेंशन ना लियो, ओका तो खाली राधा के एक बहाना है, बाकी शादी तो तुम्हरे साथे हुई। राधा, ओ राधा, बिटिया आओ। हाँ मामा जी, आ गए। माता जी नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, खुश रहो। हाँ तो बहन जी, इन्हें दोनों हमरी बिटिया आही, जौन पसंद होए तो बताओ। तो का कहत हो बेटवा, बिटिया जौन फ्रॉक पहिने है, वह वाली पसंद है कि जौन सलवार सूट पहिने है, वह पसंद है? अरे अम्मा, तू जिका पसंद कइले हो, वही साथे शादी हम कर लेबे, हम पसंद करे थोड़ी ना आए हैं। ऐसी बात है तो बेटवा, हमका तो भाई संस्कारी पतोह चाही, वह जौन सलवार सूट पहिने है, वह हमका पसंद है। ठीक है अम्मा, जौन तुमका पसंद, वह हमको पसंद। बहन जी, हमका वह जौन आगे खड़ी है, वह बिटिया नहीं, जौन पीछे खड़ी है, वह वाली बिटिया हमका पसंद आई है। अम्मा, हम इनसे शादी करबै, हमका ई पसंद है, ई मोटका साथे शादी हम ना होए देबै। माता जी, हम ये शादी नहीं कर सकित है, हमार बहन का मन है शादी करे के यहाँ, तो हम कैसे कर सकित है? अरे बिटिया, तुम ये का कहती हो? हमका जौन लड़की पसंद है, ओके साथे शादी करबै कि जौन नहीं पसंद है, ओके साथे शादी कर लेबै? माता जी, हम आपकी पतोह नहीं बन सकित है, हम आपके घर में शादी नहीं कर सकित है। अरे जी बिटिया, का कर देहे हो? तुमका पसंद होए तो तुम बता न दियो, हाँ न कह दियो शादी खातिर। अरे बहन जी, तुम कैसी बातें कर रही हो? हमरी बिटिया के यहाँ तुम्हार बेटवा पसंद है और तुम हमरी बिटिया ना पसंद कर देहो। अरे माता जी, जौन हमरी अम्मा पसंद होई, वह लड़की से शादी हम करब और नहीं हम ना करबे। चलो अम्मा। हाँ बेटवा, चलो। हुआ भा बूढ़ा, अपनी बिटिया के शादी कर लियो जाए, कर लियो, ना करियो, ना करे दिया हो कोई। अब केका फोन आएगा? हेलो, हेलो, कौन बोलत है? हेलो भैया, राम प्रताप बोल रहे हो का? हाँ बहनी, हम राम प्रताप बोल रहे हैं, लेकिन हम तुमका नहीं पहचान पाए, कौन बोलत हो? अरे भैया, हम आपकी बहन जौनी है, उनकी सहेली बोल रहे हैं। हाँ हाँ बहन, हम पहचान गए हैं। और तुम्हार का हाल चाल है? हाँ भैया, हमार हाल चाल ठीक है, अपन बताओ। कहाँ है हमरी सहेली, अपने नैहरे में है कि ससुराल में है? अरे बहनी, न हमार बहन मइके में है, न हमार बहन ससुराल में है। यूं का है भैया, जब नैहरे में नहीं, ससुराल में नहीं, तो कहाँ है? भगवान के लगे चली गई, भगवान के लगे हैं तुम्हार सहेली। उनकी शादी से हमार शादी पहिले होइ गए रहा है, उनकी बाद में भई है। वो हम चले आए रहन दुबई, तब से हम लौट गए नहीं तो मुलाकात ही नहीं भई। ये सब भैया कैसे भवा अचानक? अरे एक बिटिया के जलम दिहिन न है सहेली तुम्हारी, और बस जन्म होते में ही मरी गई। हम आए रहे रहन गाँव तो सोचित रहे कि सहेली से नहीं मिल लेबे। अरे बहनी, 20 साल होइ गई हैं बहनी के मरे, बहनी के मरे हमरे 20 साल होइ गई, हमें बिटिया बड़ी होइ गई उनकी। हमरी दीदी के बिटिया हमरन लगे है, हम सब कोई उका आखिरी निशानी समझ के परवरिश सब कोई हमहन केहे हैं। भैया वही घर में रहत हो जौने घर में पहिले रहत रहो कि घर कहूँ चेंज कइ देहे हो? हम सोचित रहे अब कि सहेली नहीं है तो अइबे तो नहीं है, अपनी सहेली के बिटिया से मुलाकात होइ जाई, उन्हीं से मिल लेबे। हाँ हाँ बहनी, हम हुआँ रहित है, आ जाओ। ठीक है भैया, बस अब हम थोड़ी देर में आ रहे हैं। राधा बिटिया, हियाँ आओ, तुमसे कुछ बतावे के है। हाँ बताओ मामा, का है? अरे यू कहित रहा बिटिया कि तुम्हारी मम्मी केरी सहेली आ रही हैं मिले दुबई से नी, तो खाना पीना की व्यवस्था कर लेते हो। का कहो मामा, हमरी मम्मी सहेली मिले आ रही, आज तो हम बहुत खुश होइ गए। हम अब्बा जाइत है मामा, खाना पीना की तैयारी करी थे। आइ गो बहनी, आइ गो। हाँ भैया, आइ गए। हमका आप सबका देख के बड़ी खुशी मिली, लेकिन का करी, अब एक तरफ दुख भी है। भैया, ये हमार बड़ा वाला लड़का है और इनसे छोट एक लड़की है। मामा जी नमस्ते। खुश रहो बेटवा, खुश रहो। मम्मी तुम्हार संस्कार बहुत अच्छे दिहिस। अरे भैया, हम लोग भले दुबई में रहते हैं, इससे का होत है, लेकिन अपने देश की भाषा न भूले के चाहिए कोई। आज भी हम लोग अपने देश की भाषा बोलित है। ए अम्मा, इनका लड़कवा देखो, कितना सुंदर है, कितना नीक लागत है, गोरहर गोरहर। सुंदर तो है नहीं है बिटिया, एकदम तुम्हारी इतना गोरहर। ए अम्मा, हम का कह रहे हैं ना, बातचीत करो इनकी मम्मी से तो हमार शादी करवा दियो इन्हीं से। बढ़िया, हमहू दुबई में जाकर रहिबे बढ़िया मौज से। हाँ रुको बिटिया, अब तुम्हारे पापा से बात करी थे, देखो का बतावत। ए बुढ़ऊ, सुनत हो? अरे बूढ़ा भाई, तुम हियाँ खड़ी हो? अरे जाओ, चाय नाश्ता लाओ जाओ, कुछ खटिया बिछौना लाओ जाओ, कुछ बैठक दियो इनका। तनी बुढ़ऊ, पहले हमार बात सुन लियो तो फिर हम जाई। हाँ बूढ़ा, का कहती हो, बताओ। बुढ़ऊ, इनसे बात करो तनिक कि हमरी बिटिया के शादी कर ली अपने बेटा साथे। दिमाग में खराब हो गए हैं का तुम्हारे? वो अपने घर के मेहमान हैं, आए हैं, उनसे डायरेक्ट बात कर ले कि तुम अपने बेटा की शादी हमरी बिटिया साथे कर लियो। भैया, हमरे सहेली के बिटिया कहाँ है, बुला देते तनी, मुलाकात कर लेत। हाँ हाँ बहनी, बस बुलाइत है, आवत है। राधा, ओ राधा, बिटिया हियाँ आओ जल्दी। आ गए मामा, बताओ। बिटिया राधा, ई तुम्हारी मम्मी केरी सहेली आए, दुबई से नी आई हैं, हाथ जोड़ नमस्ते कर लियो। नमस्ते नमस्ते। अरे भगवान, ये तो एकदम हमरी सहेली की तरह है, एकदम सेम टू सेम उनकी बिटिया। ऐसा लागत है कि भगवान वही रूप में एकदम उनकी बिटिया के यहाँ पठाई देहिन। सही कहो बहनी, एकदम हमार बिटिया राधा अपनी मम्मी पे गई है। भले हमरी सहेली हमरे बीच में नहीं है, लेकिन उनकी बिटिया देख के हमका यह लागत है कि बिल्कुल अपनी सहेली से मिलित है। ए मौसी, काहे रोवत हो तुम? अरे बिटिया, इतनी दूर काहे खड़ी हो, हमरे गले लग जावा है। ए भैया, हमार सहेली तो हमरे बीच नहीं रही अब, लेकिन हम अपनी सहेली के रियाद ले जावा चाहित है अपने साथे। मतलब बहिनी, ये हम कुछ समझेन नहीं। मतलब यू है भैया कि हम तुम्हरी बिटिया की शादी अपने बेटवा साथे करे चाहित है, और भैया शादी करके लंदन अपने साथे ले जावा चाहित है। बोलो भैया, मंजूर है, का कहत हो? अरे बहिनी, अपने बेटवा से पूछ ही लियो, पता नहीं वो इंडियन लड़की से शादी करे राजी है कि नहीं है। अरे नहीं भैया, जहाँ हम कहबे तहाँ हमार लड़का शादी कर ले। ठीक है बहिनी, फिर हमका कोई दिक्कत नहीं है। अब अपनी बिटिया के शादी हम तुम्हरे बेटवा साथे करा देत। भैया, एक बार बिटिया से, राधा से पूछ लियो कि हमार लड़का उनका पसंद है कि नहीं है। बिटिया राधा, तुमका लड़का पसंद है? तुम्हरी मौसी केरे देखो, बगल में ठाड़ है, वही लड़का है। हाँ मामा, हमका लड़का पसंद है। तब का भैया, फिर शादी की तैयारी कीन जाए। ठीक है बहिनी। बिटिया राधा, दुबई जाए के हमका भूल तो न जइहो? कैसी बात करत हो मामा, हम तुमका कैसे भूल सकित है? अरे मामा, हम तुम्हरे बिना हुआँ कैसे रहबे? चुपाए रहो बिटिया, चुपाए रहो। हम भूल ही न जइबे तुमका का। हाल चाल तुम्हार लेहे रहिबे, शादी किहे हन का छोड़ ही नहीं देहे हन। भैया तुम चिंता न करो बिल्कुल भी, हम बिटिया के बहुत खुश रखबे, अपनी बिटिया तना रखबे। हे बूढ़ा, आज तो भला बिटिया के विदा कर दियो खुशी खुशी। अब पता नहीं कबहू हमार राधा बिटिया आवत है कि नहीं आवत है। सही कहो जी, आज तक हम बहुत तकलीफ देहेन है राधा बिटिया के। चुपा रहो बिटिया राधा, रोओ ना, हमारा आशीर्वाद तुम्हरे साथे हमेशा रही, खुश रहो। हाँ राधा बिटिया, हमरो आशीर्वाद तुम्हरे साथे है। जाओ बिटिया, अब अपने घर का जाओ, खुशी खुशी रहो, जाओ जल्दी, नहीं तो तुम्हार फ्लाइट छूट जाई। भैया बहिनी, अगर हमार वीडियो अच्छी लगी होई तो कमेंट में जरूर बताइएगा। भैया बहिनी, हमारे चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, दोस्तों में शेयर करो। धन्यवाद।